ये भतार काटो नहीं के, आज हम इनके करनी बनाई तब छोड़ब भतरा काटो नहीं के। हमार मर्द कमाए लागे हैं चार पैसा देश परदेश, हम घर बनवाए लिहन है, तब इन्हें जलन होत है भतार काटो नहीं के। आए के हमरे मुहारक पास से सुनावत ही, कोड़ा बहार के लइहैं हमरे मुहारक के जइहैं भतार काटो। आज इन्हें बिना पटक के मार लिए हमरे जीव मा कलनाई है। बूढ़ा रही, तई दिन एक बनी बहा, बूढ़ा मर गई तो ओकरे बाद मा सब बाट बखरा होई गवा। अब एक खेते ज्यादा ले लिहनी, 2 बिस्सा खेते हमार ज्यादा ले लिहनी। अब फिर से खेत मा बंटवारा होई, घर मा बंटवारा होई, जौन घर बनवाए हन, ये बहन तो हम हिस्सा देब नाई, और जौन खड़हार पड़ा है, और वहन में से हम हिस्सा लेब। हम वहाँ लेटरिन बाथरूम बनवइबे। ये भतार काटो नहीं के हमार ज्यादा जमीन ले लिहिन ही। रुक जाए, आज ये निकर पने घर मा में से त बताई, जौन छपरा धरे ही बड़ी घमंड है इनके, त बताई थन। का हुआ हो ललका? का तू रोजे रोज हियाँ आए के हमरे मुहारक पाछे सुनावत ही, हैं? अरे तू पक्का बनवाए लिही हो तो कोही खरती बनवाए लिही हो? जब निकरबो द्वारा पर से तब ही पाछे सुनैबो, पाछे सुनैबो, गरियैबो करबो, केका गरियावत हो तू? ऐसन है, जब तक बूढ़ा रही, जब तक हमार तहार निबहा, अब जब बूढ़ा मर गई तो हमहू बांट लिहन, तुहू बांट के ऐलान हो गई। अब तू महला बनवाए लिही, हमरे नाई महला है, छपरे है, तुहे इतना काहे परेशानी है, काहे हमेशा लड़त हो तू? बताओ, अगर ज्यादा लड़े कोशिश ना किहो हमसे, जान पायो? मोटकनौ हथियौ नहीं के, हमार मर्द कमाए लाग चार पैसा देश परदेश, तुहे देख के जलन होत है, तोहार खोपड़ी फाटत है, तू नाई देख के सधात हियो, काहे बार बार कूड़ा हमरे मुहारक लाए लाए धरत हियो? आ बताओ, खेत बाटी है, 2 बिस्सा खेत ज्यादा ले लिहियो, हम नापे गए ना खेत, 2 बिस्सा तोहार ज्यादा है, काहे ज्यादा ले लिहियो तू? खेत फिर से बंटवारा होई और जौन घर खड़हार परा है, वह बंटवारा होई। फिर से बंटवारा होई के तब रही, नहीं तोहार तो झोंटा पकड़ नोच के हम मारब, एका जान लिहो तू। ललका नहीं के, तू बड़ी मने बड़ होई गई हियो। तू कोई मनई पाले नाई परी होई, अबही हमें ना जानत हियो, हमार नाव चलत है। बड़की जिज्जी, हमसे अगर न पइबो, न गारिम, न मारेम, न बातेम, यक्कुम अगर न पइबो, जब हम तोहरे मुँहे लाग गए ना, तो यक्के हाथ में भुइयां धइ लियबो, यका जान लिहो तू। आगे शब्द बढ़ाया ना, ना हम कूड़ा बहार के तोहरे मुहारे लाइत हन, और ना एक्को बिस्सा खेत ज्यादा लिहा हन। गाँव के प्रधान बंटवारा कराइन ही, उन्हीं दीन ही जवन है तवन। अलग बात है, तू बनवाए लिहू अपन महला, दुई महला ताजमहल खड़ियाए लिहू, हमरे छपरवई, हम छपरम गुजारा करित हन, लेकिन तोहरे एकदम पारसी नाई सुनवाइत हन। ये जब निकरिहैं मुहारा के और देखिहैं हमें के द्वारा मुहारा अपने ही, तब ये पारसी सुनाए शुरू कर दिहैं। इनके पारसी नाई वरात है, ये रोज पारसी सुनावत हैं। आज हम उहो याद कई के तब आन है, ये का जान लिहो, आज तू ही मार के हम ला दे तोहरे मुहरवे पे। भा मोटकी भैंसिया परसंत पिनिया, ते परसंत आपिन ही, सदै दुखी ही परसंत पिनिया, तब तो छपरवा में रहतिस, तोका नाई पता है, पक्का घर में रहे। देख या हम घर बनवाए लिहन, तोरे घर छपरा खपरा धरे हैं रे, परसंत पिनिया, ते परसंत आपिन ही। जई दिन बूढ़ा रहे, तई दिन तई ऐसे परसंत पाई करिस, मर गई बूढ़ा, त उहू परसंत पाई यही करतिस। जहाँ होते कोना में, जहाँ मेढ़ी डाँड़ छटता ही रहतिस परसंत पिनिया, तुहका तो वो मार मारब ना कि तुहिन का जनबो ले जा जेली में बंद कराई देबी। एका तू जान लिह मोटका ना, जब खाए खाए साँड़ ऐसा पली ही ना, सब जेल में तोहार निकल आई। ई बड़ी मनबड़ होई गई ही। मने देखो हम बात करी थनी केस लटर लटर गारी दिया थी। बताओ ई बड़ी मनबड़ होई गई ही। ई आपन शरीरिया हमार शरीरिया नाई देखा थी कि मने हम केह से बाजी थन। अब एक हाथ घुमाई दी तो ये भुईं धई लिया है। अब ये आही बाज है। आज ये रुक जाए इनके दुई चार हाथ धई दी। रुक जाओ भतार काटो। तू कहाँ जाबो, रुक जाओ। आज तुहू का जरबो कि बड़की जिज्जी से हम आज मिलन नहा। आज तुहे हम दे दिए मिले के सबूत। जब हमरे जमीनिया में चली आई भतरा काटो, तो तुहे मुँह मार मारब कि तुहिन जनबो। आज तुहू का जनबो। रुक जाओ, भतार काटो, रुक जाओ। तुहे हम दुई चार हाथ तोहरे मुहरे दे दी, तुहे पटक के मारी, तोहर करिहुआ तोरे देते, रुक जाओ तू। लियो भतार काटो, लियो, रुक जाओ, और तुहे दे दी। अरे दादा रे दादा, मटकी मार डारिस। अरे बहिनी बचाई ले कोई, भैया बहिनी बचाई ले, मार डारिस, अखिया अखिया फोड़ डारिस मार, अरे दादा। रुक जा, रुक जा, तोहे आउ धरी दुई चार लात, आउ ले लो तू। आउ लेबो भतार काटब, आउ लेबो। अरे भैया बहिनी, जब वीडियो देखत हो भैया बहिनी बचाई लियो हमें आई के। मोटकी हथिया मार डारिस हमें, अखिया अखिया फोड़ डारिस। अरे दादा रे, करिहवा में चुभ गवा। जबान बहुत आगे चलत है। ई मिर्चा ऐसा सी ऐंठत बहुत ही है। ये जानत है कि हमें कोई मारी न पाए, हम ताजमहल बनवाए लेन, हमें सब डरात है। इन्हें भतरा काटो के जानी के डरात है। इनके तो आज हम मारब कि का दोबारा से नहीं पारसी सुनावे भुलाई जइहैं। ये बहुत पारसी सुनावे लागी हैं। नाई बोलत रहन कि चलो होई पातर दूबर होगा का जे ओकरे मुँहे लागे, होई चलो होई। ऐसे रोज रोज करत करत हमार दिमाग खराब होइ गवा इनके पारसी सुनत सुनत। कोई नात बात आइ जाए तो ये पारसी सुनाए भतरा काटो। आओ दे दी तुम्हें, ले लियो, आओ ले लियो, रुक जाओ। अरे बड़के जिज्जी, तोहर पौआ पकरी, छोड़ दियो हमें। अरे दादा, अरे भैया बहिनी, जे वीडियो देखत हो, चला आओ, हमें बचाए लियो, मारे डारत ही मोटकी। कोई ना आयो भैया बहिनी, जे वीडियो देखत हो, कोई ना आयो एका बचावे। आज इनके हम तूर देब हड्डी पसली, तभी छोड़ब, ये बहुत मनबढ़ होई गई ही, हरामजादव। अरे हे देखो दादा, अरे मोटकी तो ओका ललकी के मारे डारत ही। हाय, अरे छोड़, छोड़ मोटकी, छोड़, छोड़, छोड़। बचाई लियो बड़े जने, मारे डारत ही बड़की जिज्जी। अरे बड़े जने बचाई लियो। अरे छोड़ रे मोटकी, छोड़, मने ओका मार डालबे रे। हाय रे हमार बाप, छोड़, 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 ओका मोटकी नहीं का, ओका मारे डारत ही। छोड़ दे कहित है, आज इनका हम मस्तिया ढील कइ दिए, आज ये बहुत पारसी सुनावत ही। छोड़ दे झिनकू बप्पा, छोड़ दे आज। अरे छोड़ दे, मर जाई, हत्यारी लाग जाई, जेलिया में चला जाई परी पूरे परिवार। छोड़, छोड़, जल्दी छोड़। अरे दादा, अरे दादा, अरे हमार करेहवा तुराइस मोटकी भैंसिया, मुहा वहा टेढ़ होइगा। अरे दादा, करेहवा मिचुक गवा, नहीं सुझात है रे दादा। अब हम जाइत हन थाना में यहाँ रिपोर्ट करे मोटका भैंसियो। जा ते, जा थाना हम रिपोर्ट कर, देखी पुलिस हमार का करत है। जा, जा हरामजादी। अरे अब हमार हथवा छोड़बो कि पकड़े रहबो? आ टीटी टांगत खड़ा है पकड़े, एकरा ई बो नहीं देखत है। हमार हथवा पकड़ छोड़ाओ, देखा आज मार बल भर कूटी ताज। आज पहुँच गए क्या नहीं कहाँ से, नहीं हेरत हेरत। छोड़ दो हथवा कह दे अब हमार। अरे मोटकनो नहीं का, तार हथवा कैसे छोड़ देई? पंडित जब बियाहवा कराइन हा तब कहिन हा कि सात जन्म तक हाथ ना छोड़े, तब कैसे एक जन्म में हथवा छोड़ दी? अरे तो पंडित तो बहुत कुछ बताइन ना, तो बहुत कुछ करत है, खाली हथवे पकड़े हो। अरे अब जवन बला लागत है तवन करित हन, और का। जाइथन पहले प्रधान के लगे फोन करब, प्रधान के बलवाए, बंटवारा करवाए के तब्बे हम रहब। आज हम फैसला करवाए दियब। हाँ जा, जब प्रधान का बुलाओ, चाहे जेई बुलाओ, चाहे इंस्पेक्टर का बुलाओ, हमसे कोई से नहीं मतलब है। बुलाओ तो देखी कोई हमें उजाड़ दिए हैं, बुलाओ। हेलो प्रधान, अरे प्रधान, हमरे घर चला आओ, हमें मोटकी बहुत मारिस ही, करेहवा नाई सुझात है प्रधान, जल्दी चला आओ। अरे ललका बोलत हिउ? हाँ प्रधान, हम ललका बोलित है, हमरे घर चला आओ, मोटकी बहुत मारिस ही हम्मे। अरे तो तोहरे चोट लाग है तो डॉक्टरी में जाओ, मन हम का करी आई के? अरे नाही प्रधान जी, पहले चला आओ, हमरे घर के बंटवारा कइ दियो। ये खेत ज्यादा ले लिहिन ही, खड़हार घर ज्यादा ले लिहिन ही, हम थोरे घर पायन है। और हमार आदमी कमाए लाग चार पैसा, ये परसन तापी करत ही, हरदम पारसी सुनावत ही, हमें बहुत मारिन ही, हमरे घरे पहले चला आओ प्रधान जी। अरे तो आज हम कुछ कामे में बाझा हन, एक जन के खिया शादी है ना, तो वही फोटो खींचे थन, फेसबुक पर डाले पइहाँ, आज हम ना आई पइबे। अरे प्रधान जी, तो फेसबुक पर डालत हो फोटोया, तो चलाओ हमरे घर फोटोया खींच के फेसबुक पर डाल दियो। अरे वो घर के नाही, शादी ब्याह में कहूँ जाओ तो वहाँ कर फोटो खींच के फेसबुक पर डाला जात है, वो कुल नाही। तब प्रधान जी, जब अवश्य इलेक्शन आई तब फेसबुक पे हैं वोट मांगे आओ, हमरे घरे वोट मांगे आयो ना। अरे ललका, तू तो बड़ा बेकार बात करत हो। अच्छा ठीक है, फोन रखब और का, अब्बे देखी थन, टाइम मिली तो चला अइबे संझा भरे में। आओ प्रधान जी, चाहे धस जाओ, हम जाए थन थाना में यहाँ रिपोर्ट करे। जाओ जाओ, तुहें कोई ना रोकत है, जाओ रिपोर्ट कर आओ, तोरे चोट लागे, जाओ रिपोर्ट कर आओ, तब पुलिस है तब हमहू चला अइबे। जब पुलिस अइहैं प्रधान जी, तब तुहें टाइम में मिल जाए, तब तुहें का करे अइबो, तब तो पुलिस ही निपटारा करके तब जइहैं। जाए थन थाना में यहाँ रिपोर्ट करके आए थन, इन्हें मोटकना भैंसिया को लिखाए थन, इन्हें लेकर जाए थाना बंद करिहैं।